कहाँ तैयारी बनावत हन? ये देखा, और ठीक बा सब? हाँ, ठीक बा। तैयारी ना बनावत है, गए रहन ये जाने की रिश्तेदारी में। आओ बैठा, बैठा। और ठीक बा? हाँ, ठीक बा। चप्पल निकाल दे तू, ऐसे तो बैठे, चप्पल निकाल दे, ठीक से बैठा। और ठीक बा सब? हाँ, ठीक बा। का करी, बहुत टेंशन में है, ये जान ले कि कहाँ है ठेकेदार? ठेकेदार है, ये जान ले कि गवा रहे कहूँ, हमार ये जान लिया आलू चुराई खाए के मन कहत रहा। तब हम सोचे लाओ आलू चुराई ली। आलू चुराएन, खूब बढ़िया धनिया के ये जान लिया चटनी उटनी बनाएन। तो कि चौरे का आटा रखा रहा, हम कहा लाओ मोट रोटी बनाई ली। अच्छा। हाँ, मोट रोटी बनाई ली। तो फिर वह आए और वह मोट रोटी देखिन, खाइन, कहिन बड़ा अच्छा लागत बा। एक ठी और खा ली, इतने इतने आटा के बनाए रहन दुई ठी। अच्छा। और दुई रोटी खा ली। अब इतनी गैस उनके बन गए, इतनी गैस ये जान लिया कि एकदम पेट वेट तना तन। हाँ, तो दवाई वाई ना लाई हो? अरे दवाई ये तो लाइन, कोनो कुछ आराम ना करत रहा है, लेकिन ये जान लिया कि लेके गए डॉक्टर के देखा उखा के लेके आए। सब लगाइस, का जाने का का लगाइस, सब गैस वैस निकाले का, लेकिन वो ना हो। फिर घरे लेके आए। तो जाए के ऐसे देसी दवाई वाई किहन, कुछ बा आराम। कुछ बा आराम? हाँ, कुछ बा आराम। तो कहाँ है? पहुड़ा है। अच्छा। हाँ, पहुड़ा है कि चीज आराम। अरे, जब तू नरियल खाए लिए बा, इतनी अपने आटा के दुइ ठी रोटी, तो कहाँ जाए? और कहीं हमार तबीयत खराब है। अच्छा। हाँ, आज साइड पे ना आई गए। अच्छा। दुइ ठी रोटी खा के, हाँ, लेके वो कर दिए। गैस बना दी। गैस बना दिए। एकदम ये जाके पेट वेट सबका मक, एकदम घबराई गई। हाँ, हाँ। भाई, डर लगता है, केहू परेशान भाई तो डराए ना मनई। ये हुआ, आए हुआ, कपड़ा वपड़ा उतारे, ये जान लिया। तो क्यों सुनी हूँ? हाँ, सुने हैं। अच्छा, उन फोन किए रहन है। हाँ, बताए, नहीं बताए। तो कहीं कि हम है ना घर, लेके जा दिखाई दिया अस्पताल में। हम सोचे होते तब बगड़िया से होते, क्यों चलते? हाँ, तो गने गने बहुत चिरौरी बात किए, तो फिर लेके गए गड़िया से। तो देखाए? देखाए तो कुछ बा आराम। एकदम। लिया फिर बटोर उटोर के धइ दिया। बटोर था ये जान ले कि एकदम दिमाग एकदम। उन्हें देखा था, आए ने, हम कहे न कोई देख लिया। आए रहे न अस्पताल। तो हम कहे लाओ ऐसे पैदल ये परा था, मुँह नूस मिल ली। दिया के लिए ढेर दिन हो गया ना आया इधर। हाँ। तो के फिर आए ने, एक जनी आई, बतावत ही कि तोरे दिमाग में ना आवा, मीठा सोडा। मीठा सोडा काटी, पानी गरमा के दे देते, न जानी कितनी भारी गैस हुआ। हाँ, ठीक हो जाए। ठीक हो जात। अब तो दिमाग ना काम की इसी। हाँ, हाँ। नहीं दैन दे होई कि ये जान ले कि इतना गैस बनी रहे। हाँ, हाँ। ऐसे इतनी बहुत जोर गैस के बीमारी बनी रही है। हाँ। तो हम ये जान ले कि एक जनी और एक जनी आए रही, उन्हों हमसे बतावत रही, "अरे महाराज, गैस से हम बहुत परेशान रहे।" हाँ। गैस वाली बीमारी तो इतना ये जान लिया कि भैया, अब वह बेचारे लोग परेशान जान लिया भैया, सबसे कह दिए कि क्यों यही जान लिया, जहाँ दुइ रोटी खाए का, एक रोटी भैया सब ही खात जाए। गैस है शायद भैया बहुत सख्त, गर्मी बहुत ज्यादा पड़ गया है, धूप भी इतनी तेज है, जान ले भैया सब हिसाब किताब से रहे, कहूँ जाए कोई तो ये जान लिया बहुत ठंडा मौसम रहे, वही रहे जब तक तब जाया। धूप में तो एकदम निकलत न जाए भैया, आप सबसे हाथ जोड़ के हम करत हई, एकदम ये जान लिया कि वो हो जाए कि धूप वूप लाग जाए। एक ठो बात करबे रहन। कौन बात करबे रहे? अरे एक ठो करबे रहन चुप्पे से। के बहिनी, कौनो गलती ना भय बा हमसे? ना, ये गलती वलती ना भय बा, कौनो चुप्पे से बात बतलावे हैं। अच्छा, ठीक बा, मैं आई थी, मैं तो ये पानी वानी ले आई, ये हुआ, फिर बताओ, हाँ? जा, फिर ले आओ। हमार तो जीव धकर धकर करेला, कौन बात है, कौनो गलती वलती ना ना, ये कुछ ना भय बा।